चाचा। का बचई? पैसा चाहत रहा चाचा। कितना चाहे भैया? इहे 20-25 लाख। का करबे? यही दारू, गांजा, लौंडिया बाजी। भाग, भाग, भाग। अरे माफ कर दीदी, माफ कर दीदी, देखे ना दीदी, दीदी, ए दीदी। देखा भैया, हम कौनो राजनीतिक व्यक्ति ना हई, हमार कौनो राजनीतिक पार्टी से कौनो मतलब बा, लेकिन हम तब एका कहा कि देश में पार्टी दुइये होइ चाहे, एक शनिचर के रात के और एक एतवार के रात के। ये क्या बात करते हैं यार? कहाँ गए रहा हो? बाजारे गए रहे। का करे? ये शर्ट खरीदे 500 रुपये का है। यही 500 रुपये का है? अरे हम गए होत तेका 300 रुपये में लइके आए होत। तू कितना सीधे है, तोका सब चूतिया बनाई दिए। हाँ, सही कहा था, शुरुआत तोहार बाबू ही कहे रहे। कहो साहबा। हाँ सरदार। गरहा बड़की गरम डाका डालै, हाँ। ओकरे पतोहिए के ब्लाउजवा का उठा लिया है। अरे ब्लाउज रहा, अरे सरदार, हम तो कही रुमाल है, हम कही हम लइ चलब सरदार, मुँह पोछिनो सी। अबे काली, अच्छा काली वो लेके गबो का, मंगा ली है। चलते हैं। सरदार, ये का ठाकुर के, तू का दुनू हाथ काट दे बाटी, ये देखे भैंस दुखत रहन हुई। अरे राजू ठाकुर न हो, ठाकुर के भाई हैं, मोहन। आहो, हाइट ही थोड़ा कम बा लागत। थोड़ा। जा राहु, माफ किए जा। भरत। हाँ दादा। ए, नहा लेवा करे। हाँ, हाँ। तब तक मुँह धोए काम चला। कहो यार चाचा, जैकेटिया केहू के मांग पहिने है का? तोरी के ना थोड़ी यही मेहरारू के चप्पल पहिर घूमा। नमस्कार भाई, धका धक न्यूज से हम शरद, हम आज आपके लिए आई है बदलापुरा। ऊ दिन तो आए रहा, रोज रोज यही पहुंचे रहबे और अंत नहीं आ जा सकता कतौ। तो भैया जो गलती हुई हो माफ करो, हम यहाँ से जा रहे हैं। अरे यार, तू यहाँ बाटा, काल तहार जन्मदिन है, का बनउबे? चुतिया बने देब। और कुछ चाहे? कैसे हमके सथवा रहत राजू? बनवा चुतिया नहीं। देखा भैया, अगर ठंडी से बचे के बा तो ओकर एक्के रामबाण इलाज बा। तीन भेली गुड़, रच के सोंठ, इतनी जवाइन, 3 पाव आदी, ई कुल अपने लगे नाहीं रखे के बा। खाली रजाई से बाहर जी निकला बस। अब है। समझ आ गया? शादी तमाऊ कैसे की भैया? लेकिन का करे बेचारे, करे घरे अगुए ना आए होते।